ई सब देखत बाटा जीजा? का, ई जमीनिया? हाँ, ई सब हमरे बुढ़ऊ के आ। तो हमें का बा, एग्रीमेंट कैला पर तुरंत साले हम ताजमहल बनवाए दी, काम शुरू हो जाए। जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। ई तो मोबाइलिया स्विच ऑफ कर लिहिस। ई जो मेहररुआ बोल रही है, कइ लिहिस का बंद? ई नाही यार, मुतैया। कितना बिना मुतैया लगे लगावत है। अरे यार, भौजी हियाँ आने जाए के रहा है, मोबाइले बंद कर लिहिस। तो जाई कहाँ, बता दी ओका फिर हम। जा यार, बताया तो उसी अच्छा आदमी कहाँ मिली है। ठीक है, बताए के हम आवत ही। चला ठीक है, जल्दी आया। अबे मुतैया। हाँ। कबे फोनवा काहे बंद कइले जात है? रतिया में यार बारिश भय है। हाँ। फ्लाई बोर्ड मार ले मोबाइल यही में। सारे नहीं के, ओ ऑन कइले। काहे का? रमेश फोन करत है। चला ठीक, ऑन कइ लेते। हाँ। लगावा, बताए के आइए। अरे तो बताए के आए है तब का अगर फोन लगाइए हम। अरे तो बता दे, तैयार हो जल्दी। कबे तक का बतावे गे रहे फिर? उनका कहा करे हम फोनवा ऑन कर लेबे। इतना दूर तू एका बतावे गे रहा है? हाँ तो अब का बताई? तो ओका बतावे के रहा यार, तैयार हो भौजी हियाँ आने जाए के है। तो यार हम कहे, हमका कहा कि जा कह फोन ऑन कर ले, हम फोन को ऑन करे। देखा अब ऑन होए, देखा लगावा। तू पगला है, उतना दूर गए रहे, का बताओ ऑन करा फोन। अब चुई चाप ना बताए। हेलो। हाँ मुतैया, आओ बे। हम आए ना पाउब यार, हमें काका बिगड़ा है यार बहुत जोर से। काका के सारे मारा तू यहाँ सही हो जाए। हम आए ना पाउब। सारे केका लिया के जाइए, अब हुआँ आने जाए के रहा भौजी के। जाई जेका लिया चला जाए, हम जाए ना पाउब। रहा तोहरो काम पड़े तोका हम बताउब। रख सारे फोन। का कहत है ऊ, का कहत है? ना जाए पाए। अरे तो यार हम केथा बिना सुख दुख में काम आग तोहरे। ता बहुत नीक सहूरा है तोका हम लिया जाई। का भा हमार सहूर यार? हाँ, उल्टा सीधा काम हमेशा करत रहत है। तो ई तो यार जान ले, ऊ आटा उल्टा सीधा न करत तो कैसे न जानिए कि उल्टा सीधा एक उहे रहा काम है। एक काम करा, जा तैयार हो कि यहीं आवा फिर। हियाँ ना आउब यार। तब? बताओ ता घर में पहले कतो वहीं आगे हमका मिला तू। चला ठीक है। कहाँ मिलबे हमको बताए दे। जहाँ वो बुधाई के माई खटिया बिछावत है, वहीं मिलत ही हम। चला ठीक है, हम तैयार होके आवत ही। चला ठीक है। यही तो कहे रहा आवे, कबे आइस ना, ई पता ना का करे लाग। आइए। हाँ यार, चला जल्दी। का करे लागे यार तू? अरे यार भाई, गजब दिक्कत होई है यार। का भा? घर जैसे न यार तैयार होई निकले, हाँ। वैसे न यार एक ही लड़की रोडवा से जात रही, हम देखे लग गए, हम लड़ गए यार, वो लड़ गए तो ओकर लइ गए अस्पताल पहुँचावा यार। चला, एक ही तो अच्छा काम करे तू। अच्छा का काम करे यार, हमरा बहुत टेंशन होए लागे यार अब। काहे का? यार हमका लगा था हम बहुत सुंदर होत जात ही। सुंदर ना, तू ना सुड्ढा, तोहका देखिस तबे लड़िन गए ही हमका लागत। पागल है का यार? इस तरह तो हम किडनैप हो गया, हमका सब लखे लगी हैं यार, हमका घर से बाहर ना निकले के पड़े, हम लागत है। आवा चला जल्दी। चला। का भा? एक काम करे, तू आगे आवा बैठे। आ पिछवा का भरा है? पावा इस लद ली ना बता तो साइकिले ना चलती है। अब पाड़िए सपनो तो बाटे, हाँ? शांति से ऐसे बैठे रह, चला। एक तो यार भगवानो इतना यार घाम कहते हैं यार। घाम ना भगवान ब्राइटनेस बढ़ाए हैं। अरे यार ब्राइटनेस बढ़ाए तो एका यार कह दे कम कह दे ना यार ई। एका कम करे के एक्के जुगाड़ है। कौन? एका सेटिंग में जाके, डिस्प्ले में जाके ना, हाँ। ब्राइटनेस कम करके सेव कर दे बस। हाँ तो जा करो का। अरे यार टाइम लागे हुआँ जाए। और साले साहब। जय राम। जय राम। हियाँ का करता हो? ये बेरनी में यार घास बहुत होइ गई, उखाड़त रहे। अच्छे। कैसे चला यारी? आए भौजी का आने हम। आए तो यार अकेला आना आया है। ना, एक मिला खड़ा है ना, आवा। अरे यार, यहीं तो रहा, कहाँ चला गया वो? आए तो का धरती मिल गया बा? वाह, ले चला गया है यार वो तो। हाँ यार। आवा, चला तो। कबे तैं नहाए के ना आया है का? मारब सारे फाट गया बे, बता बता। नहाए के ना आया है। जब हुआँ उतरे त का करे तू हियाँ चला आया? सारे हियाँ का करे बता बता, हमका बता ना सके हुआँ जाए लागे तो। यार इन्हें मिल गए सारे साहब ना, तो ही बतलाए लागे। सारे साहब मिल गए बतलाए लागे, बता बता, हम यहाँ ब्रेक मारते, ब्रेक नहीं रुके हमें। अरे तो अब तो उठ जा बे। अब उठा यार। देखे संभार के, एमा कीरा रहत बहुत। साइकिल निकाला। अरे भाई। तो कहाँ समय से ये ना दलदल रहा, धँस गई थी यार। तू चला, हम कपड़ा सुखवाए के आवत ही। आवा चला, कपड़ा जिन सुखवावा। अब है का बतउबे हुआँ कैसन का होइ गए? हमरे पास सब व्यवस्था हम बताए देब, चला। चला। आवा यार, का झांकत है? का बा? जा यार, चला जा, यहीं पन्नी पिए के लेहे का जाई यार, कपड़ा सही नहीं है। अरे आवा, चलबे, कुछ न होए। आवा बैठा। देखा यार। अरे, अपने भौजी कह दे जल्दी तैयार हो, चला चली जाए यहीं से। आवा तो कहा था ना। अरे यार, अपने दीदी बुलाओगे? दीदी, पानी पिए के लावा। जल्दी तैयार होइए भौजी। यानी तो भौजी तैयार होत है। हाँ। का भैया, कैसे भीज गया? हाँ। असल में दीदी गड़ही में गिर गए हैं ना। कैसे गड़ही में गिर गए? गड़ही में ना भौजी। हाँ। असल में सावन में ना बरत रहत हैं। हाँ। तो जैसे नहाए ना रहते हैं तो कतो भी नहाए लेते हैं। भले है तब तो भैया, जहाँ पावे वो नहाए ले। ज्यादा एडवांस बोलता तू। अरे बताए दे दिन इतना बढ़िया का एडवांस। ले पानी उनी पिया फिर। कबे ई लोटवा कैसे ना है? लोटवा साफ है वो। अरे साफ ना ससुर नाती। हाँ। एक हमका ढांचा सही ना लागत है यार ये। ढांचा सही ना लागत? अरे लोटवा जैसे लागत है वो है यार, सब ना मतलब। ना है यार, असल में जानता है ना, ये लोटवा के ऊपर के ना एरोप्लेन गुजर गिर रहा है, वह पचक गया है। अबे हमरे ऊपर गत हमका कुछ ना बा, कैसे नेका होई है? असल में एरोप्लेन हमरे भौजी के हियाँ सब कहत हैं वैसे। ओ, ई मतलब। हाँ, ले पिए पनिया। ले। ले खा बाबा राम देखी नहीं है। तनी आराम खाबे, हा हवक ना जुटा। आराम से बोला का? का, का? वो मेहरबा कहीं हमका रखा लिया जैसे। तनी धीरे बोला। धीरे ना यार, पहले देखा कितनी मस्त लखत गया है। अरे तनी धीरे बोला, वही मेहरारू है नहीं तो मैं तो हुल हो जाबे। हे, का करी बे? और का? कहाँ इतनी नीक बाई मेहरारू? पता ना कैसे अन्हरे के हाथे बटेर लाग जाए तो उसे पाई गई है। चला जा रे, जल्दी करा, कई बज गए, पहले समय बतावा। घड़ी ना पहने यार। ई का करता हमरे ऊपर आ? चला वैसे एकदम समझ ला शुद्ध होइए, एकदम गड़ही में नहाए, एकदम साफ पानी से। शुद्ध होइए। अब वो लोटवा के हम पनिया पी? पी ले का भा है? नीक गिलास देख अपना, और ओकरे बाद वो लोटा के हमका। एका देखा था ढांचा पहले तू। यही पानी पिया जात है। पानी ना कहबे भाई। मजा आ गया साले साहब। एक खोरिया चीनी पेल के खा डाया, मजा ना आए, बेकार है। कैसन बोलत ह बे? बचपने से ही ठोल है। हाँ। का भैया के आई, अब की नवा मनई आई गवा, के कलिया के आया है? ए यार, हमका चिन्हत ना का ए? चिन्हत ना तब पूछत ही है। अरे भौजी, हम अपने गांव के सबसे बड़ा सफाई कर्मी है ने। सही? हाँ। देखे ना रहे कभू इनका, लेकिन 2022 वाले में ही भएन है ना, नया नया अभी। अच्छा, बहुत जल्दी बाढ़ गए। सफाई कर्मियम भएन है, पैदा ना भएन है। अच्छा। हाँ। का भा? कुछ ना, ठीक है, जौन सब करता सब ठीक है, ले तैयार करे चले भाई यहीं से। तो चली भौजी, तैयार है? हम तैयार है, चला, हम कहे आवत है, ये आई बिना तैयार वैयार हो बैठी रहे। चला ठीक है, फिर निकला, चला जाए हो। अरे बैठे रहा, तैयार हो कमाए। जा तैयार हो गया हुआ। चला ठीक है, चला। ठीक है, हम आवत है। का जीजा, के तूने बुलाया है? अरे बोलाए तो का मैं भी ना। हाँ। जौन ई तबानो हमका कहिस है, हाँ। हम उ नाई ने। तब तू का बाटे फिर? अरे हम इनकम टैक्स में ही। अच्छा। हाँ। अच्छा, ये बतावा। हाँ? तोका मतलब, ये साले साहब मयात वयात है? उ काहे का? जैसे ना मयात होई ना, हाँ। तोका एक ही नंबर दे देता ही। हाँ। वो पे फोन करू, तो पे जैसे न मान ले, जैसे कुछ उल्टा सीधा बोले, मारे पीटे, वो जब फोन कर देबू ना, वो पे अधिकारी अइहैं। अच्छा। हाँ। चला भाई, तैयार हो। चली? हाँ। लेकिन ये फेंकुआ का पता ना का क्या करे लगा इसने। पता ना, चला वाला ना कहो घरे। चला ना, आओ, चला देखी तो। चला। बाकी कौनो दिक्कत होए, तू हमका एकदम बताओ, ठीक है? कौनो दिक्कत ना बा, ई सब देखत बाटा जीजा। का ई जमीनिया? हाँ, ई सब हमरे बुढ़ऊ के आ। तो हमें का बा, एग्रीमेंट कैला पर तुरंत साले हम ताजमहल बनवाए दी, काम शुरू हो जाए। का बे? पहले अपने घरे की लैट्रिन बनवाए ले जात है बे बाहर, बताओ तो ताजमहल बनवाए दी। अरे तो का भा, मतलब बता, बता तू। तू हियाँ आइ का करे लागे, हम हुआँ हेरत ही। हियाँ का कैसे खड़ा है तो जान दिया, मतलब देखा अपने आदमी के सदैव सेवा करा करा, ठीक है, और मयावा करा। चला अच्छा। इहे जिंदगी के दस्तूर अटे। ठीक है, चलते हैं साहब, ठीक है फिर? ठीक है, ठीक है, चला। जय राम। जय राम। खाना ले बैग। हम बैग ले चली? तू बैग लेके पैदल आवा, हम भौजी के बैठा के चलते ही। ई कवन दी उ आटे, बता, बता। आओ चला भौजी। चला। बैठा। चला। अरे यार, ई जा यार, कहाँ भगवान मारत है, एरी में चक्कर बैठ गया, एकदम चूर चार हो जाए। यार भैया, चला छोड़ दे यार हमका। हमरे पास कुछ है वह नहीं। तू चला छोड़ दे, लेकिन तू का छोड़ देबू? अब यार, कहाँ जाई हम? साहब बच्चों, कौनो बात ना, ना बाबू तोरे साथे। जाते भैया पैदल हमका छोड़ के सरवा चला गया भाई। अब केहू अगर हमका देखे, अगर केहू पहचाने तो हमका लिया ले, ठीक है भैया, जाते ही बाय।